जलाए लियो अगिया जाड़ा लगे, जलाए लियो अगिया जाड़ा लगे। अरे जाड़े में बलमा प्यारा लगे, जलाए लियो अगिया जाड़ा लगे। आज तो बड़ी ठंडी है, का करी माई, घर से निकरइन का मन नहीं करत। मतलब पुनमिया से मिले तो जाइन का पारी, तब निकरे तो परबे करी, पहले ताप यापी लेई, तब फिर जाई। काकी। अरे वाह, भगवान खुदे चली के पुनमिया के हमरे घर भेज दिहिन। लियो, हमका जाड़े मिले न जाए के पारी। का है पुनमिया? आ यहाँ आगी तापी लिया, बैठ हुआ है। अम्मा अबे भीतरी में काम करत। अरे वैसे नहीं, ऐसे खटिया में बैठ हुआ, खटिया में। अरे नहीं, नहीं, तुमसे काम नहीं रहा, हमका काकी से काम रहा। अम्मा पठाइन चाउर लिए। अरे कौनो बात नहीं, अरे अम्मा से काम है, कौनो बात नहीं, थोड़ा हमसे बतलाई लियो, आखिर बेह के तो हमरे घरे आवे का है। ए कल्लू, देखा भाई, फालतू की बातें बातें ना करा करो बिना मतलब का। अबे अम्मा तुमका वही दिन कूटिस रहे, तुम्हारे ध्यान नहीं ना, काहे इबित की बातें करा करत मार खाए वाले। अरे पुनमिया, जनती नहीं, हम तोहका बहुत पसंद करी था। हाँ, बियाह करबे तोहिन से करबे, नहीं तो ना करबे। करे ठाऊ, तुमसे को बियाह करी? हमका देखे, हमार शकल देखे, अपन शकल देखे। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, तेरे, तेरे, तेरे चाहने वाले हैं। हाँ? देखो कल्लू, ज्यादा फालतू में यहाँ बकवास ना करो। इठे कह दिए बैठे, तम हाथ से अकेले थे, तुम्हें लगे बैठे वाला नहीं ना। तुम तो खुदे कूटे जात, हमहू कुटवावत हमारी अम्मा से। हमरे पाछे पाछे ना आवा करब। पथनौर के लगे जाबे, गोबर पाथे त हुआं चले अइहें, गौने गावा करिहें, कहूँ जाबे त हुआं चले अइहें। फालतू में यहाँ हमार अम्मा जानत कतना मारत है। अरे यार, हम तुमसे प्यार करता हूँ, प्यार। I love you पुनमिया। फालतू बकवास ना करो, अब ये बताओ सीधे सीधे काकी कहाँ है? अरे का लिए कि तुमका बताओ, काकी वाकी से कौनो मतलब नहीं, ला हम दे दे। नए चाउर चाहिए, जौन अबकी कुटाए गए तुम्हारे खियाँ। अम्मा कहिस कि ले आओ जाए नए चाउर, पिसवावे का, फरा बनावे का। अरे वाह, नए चाउर चाहिए। अरे चला टोकनी ओकनी का एक बोरिया में भरी के दे दे, मुदा जौन है कि फरा बनायो तो हमका दियो, ठीक है? तुम यहीं रहा, रुको, हम लेके आई। करे ठाऊ, यहाँ बैठी करे ठाऊ। हम पूरे गांव भरे में गौंडरी मारे मारी हेरियन करे ठाऊ। टेठे लड़का गांव गुहारी। अरे बाप रे बाप, ये अम्मा तो पुनमिया के सामने बेइज्जती ना कर दी हमारी। अरे काकी, तुमसे चाउर लिए का अम्मा पठाइनी, कहीं नए चाउर जौन कुटाए हुए दई दिया फरा बनावे का। ये पुनमिया, चाउर और लिया का जा, हुआं बड़कई जिज्जी से भितरे में यहाँ ले लिया जाए। ये का न वही कलुआ के यहाँ 10 रोज होई गई, नहाई से नहीं ने आज। छी, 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 कल्लू, तुम इतनी गंदी हो। गत्ते गंधैले तुमसे हम बियाह करबै। अरे अम्मा, कहाँ 10 रोज होई गई? अम्मा, वही दिन परसों तो नहाया रहा है। हाँ, तो तुमका हम बताई कल्लू, आज तो तुमका हम नहुआइन के रहबै। चला चुप्पे बम्मा पइया, चला। चल दे चुप्पे ना, झटाना पकड़ पकड़, बहिन हम यही ठैया पटकबै तुमका। अरे अम्मा, का कहा थे? ए, पुनमिया के सामने मैं बेइज्जती करत, मने तोरा पतवा हुआ वाली है, वही के सामने बेइज्जती करत अपने बेटवा का। वाह काकी वाह, बढ़िया। ले जा, हम तो देखा रोज नहाई थे। अरे कल्लू। चला ना बहन, तुम्हें हम बियाह कराई दिया भाई यही ठैया। बड़ा आवा है। नानी घर का नंदगट्टा है नी। चला पुरमिया के साथे बियाह करे। सहूर है पुनमिया का बराबरी। अरे बाप रे, भागो ठैया से भागो। अब बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकी हम अम्मा बहिन नहाए ना दिए। कहाँ का भागत रही जात है? लई जा काकी, लई जा बम्बावा का यहाँ। आज काली बहिनी बड़की दीदी जहाँ जा हुआँ भरे के हो। कहीं नहीं आए। आए ना पानी भरे, बैठे आगी तापे लागे ना। का करे फिर वही तरका जाड़े हाथ है। जहाँ जा हुआँ लागत कि आगी जल रही ते लागत बैठ जाती देर तापे लिया तो जाओ। ये तो आजकल जाड़े पाले में यहाँ, काम में यहाँ बहुत ब्यार हो जात। तापी लई तो बहिनी तो जाई, का करी, रोटी तो बनावे का। हमहू बहिनी जाई थे तापी वापी लई, जाई हमहू काम धंधा करवाई लई जाए। जुटी हुई है छोटकी मंझली होरी। तो पतरका बहिनी लड़िकवा तो माँ कहाँ घर में हुई है सब? हाँ, बड़कई जिज्जी अउ जइहें कहाँ? वही बेरौसी एक ठई बनाए दीना बुढ़िया खातिर, वही खटिया लगे आग धरे रहत अपन तापा करत। नहीं, नहीं, बढ़िया किहो। बेरौसी तो ठंडी में यहाँ ठीक ही रहत है। अपन बेरौसी बनाए दियो, डार दियो माटी का, अपन दो चार ठे बेड़ारा बनाए दियो पूरा का, अपन बैठ जात चार जने अपन तापा करत ही। घरहू में यहाँ लड़कन का टेम कटी जात है। बूढ़ बुजुर्ग अपन ठंडी तो लगता है जब यहाँ जवानन के अंगुरी ठुठुर जाती। हाँ, वह है तो बड़के जिज्जी बनाए दी ना, हमका ना अपन ठंडी भर उनका पार होई जाई। का करती, हटिया बैठती उठ के फिर अपन बेरौसी रौसी रखी, रात आगी जलाए रहे रात दिन, लकड़ी लाए लाए हमार लड़कवा मार अड़म लगाए हैं, अपनी दादी का तपवावा करत। अरे बड़की अम्मा, हमका बचाई लियो, बचाई लियो बड़की अम्मा। का भा रे कलुआ, काहे का माँ बचाई लियो, बचाई लियो लगाए? कहाँ का भागिया, कहाँ का भागिया दहिजरो, कहाँ का भागिया? अरे बड़की अम्मा बचाई लियो, अम्मा तो हमारे पछवा आ गई, हमका ठंडे ठंडे पानी से नहीं नहाई दिया है। कहाँ का भागिया करे ठऊ, तुमका हम पकड़ न ले आबे। अरे बड़की अम्मा बचाई ली बड़की अम्मा, नहीं हम अम्मा ठंडे ठंडे पानी से नहाई दे अब्बे। कहाँ का भागिया करे ठऊ, कहाँ का भागिया? चुप्पे चली आए, बम्बा तरे बैठा हुआ है, बैठा हुआ 10 रोज होई गई यार नहीं नहाए। नहीं बहन तुमका पटक पटक अबही मीठी मारब। अरे कलुआ नहाई ले रे, 10 रोज होई गई बता नहाई से नहीं। नहाई ले दे आगी इठई बारे है ना। नहा के तापी ले। नाहीं अम्मा, हम ना नहाबै, बहुत ठंडी लागत है, बहुत जाड़ है, हम ना नहाबै अम्मा हो, अम्मा हो। बैठिया के ना बैठिया करे छो, बैठ जाओ बम्बा के नीचे बैठ जाओ, अब बस शांति से नहा दिया बस, नहीं ज्यादा तीन पाँच करी हम नौटंकी करिए तो बहन भर भर बल्टी बहन, भर भर बल्टी बहन, बहन नहावे लागबा अच्छे से ठंडे पानी से। नहीं चुप्पे बैठा बे, हाथ गोड़ रगड़ दे, नहुआ न मैल छुआपा, 10 रोज होई गई बताओ, कतना मैल दादा रे दादा, तब ना तब आ जाए तो का कहई। नहाई ले कलुआ, नहाई ले। यही तना करत है बच्ची लरिका ठंडी मइहाँ, यहाँ सयानन के ठंडी लागत है तो बेचारे लरिका ही का करें। हमार पचे के लरिका खुदे नहीं नहाती ठंडी मइहाँ। अरे पतरका बहिनी, अरे कौनो सीमा हुआ था, बताओ 8-10 रोज होइ गई, का 8-10 रोज तो माँ लरिका नहीं नहाती? अरे मने 2-3 रोज चलो हर्जा होइ जाए ठंडी मइहाँ, कौनो बात नहीं, 10 रोज तो बहुत होइ जात। तब लरिकन कहिया मैल जम जात ऐसा ना, फिर ओमा छोड़ावत छोड़ावत दिमाग खराब होइ जात। नहीं, नहीं, बताओ, हइये है भाई, 10 रोज तो बहुत है। नहाए ले रे कलुआ बाबू, नहाए ले। दे आग वाग जलावा जात है, ताप लीस नहाई के। ना नहाओ अम्मा, बहुत ठंडी लागत हमका, ना नहाओ। नहा ले, नहा ले, दू दू लोटिया पानी डार दे रे छोटकी, ज्यादा ना नहा, लरिका आए जड़ा जाई। बड़का जिज्जी, तुम तो बोले ना बिना मतलब कहिया, तुम पोंछ धरा का तू जब हुआ जब। आज तो इनका करे ठऊ कहिया दू चार नहीं, आज 10-12 बाल्टी से नहौबे। हाँ? ई ना ऊ, चुप्पे बैठे रहा शांति से के रे ठऊ। आ रगड़ रगड़ तुम्हार पाँव आज अच्छे से नहौबे। अन्ना बा छूटी तो खुरपा लेके छुलबे आए। हाँ? देखा, देखा करे ठऊ, देखा कतना मैल छुआपा है। नहाए नहीं 10 रोज से जौन। ईटू, ईटू ना करो। नहीं बहन, तुमका बहन बतौबे अच्छे से। देखा, नौवन मैल छुआपा ग्वाड़ा मइहाँ। आ नहाए के नौबत नहीं आवत करे ठाके। हाँ तो अच्छे से फंसिगा बेचारा। नहाए ले रे, नहाए ले। ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा, ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा, ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा। हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा, हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा, हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा। करे ठऊ बैठी रहा नहीं बहन, बतौबे तुमका, बहुत गौनाई आए रही। ठंडे ठंडे पानी से नहीं, तुमका गरम पानी से नहौबे, यहाँ गीजर रखा है ना। ऐसे के घूमो, पीठ रगड़ दई, वैसे घूमी जा पाछे का। देखा, देखे बड़काई जीजी, अरे वो पुनमिया आई चौर मांगे, वैसे कहा था कि हम बियाह कर ले अम्मा, बियाह कर ले, बियाह करी करे आठा। टट्टी करे सहूर नहीं करी बियाह। मैल देखा दुनिया भर का छुआपा, बियाहे लाग का होइगा। आजकल लड़िका उरका नान नान बीता बीता के हैं, सब जानत ही। अब का अपने कलुआ का बियाह करउबे करब पुनमिया से, का हुआ पुनमिया बढ़िया पतोह बनाए लाग का है। ए बड़काई जीजी, तुमहू फालतू मइहाँ मजा ले आवा कर तू। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, जिसको गाना आए ना आए उसको गाना चाहिए। भैया बहिनी होरे कमेंट वाले भैया बहिनी का नाव ले ले थोड़े। बहिनी हमारी छोटका नहौती तब भी नाव ले ले। काल एक भैया कमेंट करिन है, फहीम सिद्धकी भैया लिखिन है, वेरी नाइस, बहुत अच्छा वीडियो। हंसे वाली इमोजी लगाइन, हार्ट दीन है। भैया बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल से चैनल से जुड़े रहे के लिए इतना चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। सबिता मिश्रा की आईडी से कमेंट आवा रहा है, लिखिन है कि बढ़िया बा। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहो, लाइक कर दियो, प्यारा से कमेंट कर दियो फिर से। शिव कुमार सिंह का हंसे वाली इमोजी दीन है, बहुत सारे हार्ट दीन है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका दिल से। दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए चैनल को जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का कमेंट आवा रहा है, आपका बहुत बहुत बहिनी दिल से धन्यवाद। और बहुत अच्छे अच्छे कमेंट करिन है, उनका हम लास्ट में पढ़बे। श्वेता आर्य नाइस लिखिन है, श्वेता आर्य बहिनी लिखिन है, नाइस, दिल दीन है, इमोजी दीन है। बहुत बहुत बहिनी दिल से धन्यवाद। इतना प्यारे प्यारे कमेंट करे रहो, लाइक करो, सपोर्ट करो। संजू पांडे बहिनी माई कमेंट करिन है, लिखिन है, छोड़ दो दादी जी को। बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अपर्णा बहिनी वाजपेयी बहिनी लिखिन है, बादाम ना खाओ, दूसरा तरीका बहुत अच्छा रहा, रोज एक दूसरे का सर पर हथौड़ी मारा करो, याद रहेगा। बहिनी आपका कमेंटवा तो लाजवाब ही रहत है, आ हंसी और आवत है। अतनी हंसी आई गया कि आज हमार चेहरा पूरा बदल गया हंसत हंसत। एकऊ कमेंट करिन है हमारी अपर्णा वाजपेयी बहिनी, लिखिन है, आजकल खाली जुल्फे खुली हैं, का चक्कर है? कीका पटाए जा रही हो। अरे बहिनी, कीका पटाइत है? पटिया पटाए झिनकू के बप्पा खुदे बैठी हैं। आ एक आपे के कब्बो कब्बो पटावा करी दे बहिनी। मुला आप पटतुआ ही नहीं ना। बहिनी, जैसे आप मजा लेवा करते वही तना हमहू मजा लीना है, बुरा ना मानियो। आ बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का, आपकी मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। आ ये हमार नया रूप कैसा लगा हंसे वाला, बतायो जरूर सब। संध्या बहिनी मैं कमेंट करिन है, लिखिन है कि बहुत सुंदर गीत जीजी, आप बहुत समझदार हैं। गुठला की नंद बहुत दुष्ट है। Nice video. हाँ बहिनी, वो तो है ये। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप हमेशा रेगुलर कमेंट करते हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। संजू पांडे बहिनी मैं कमेंट करिन है, लिखिन है कि नंद तो बहुत बड़ी खिलाड़ी निकली। हाँ बहिनी, वो तो है ये है, कौने न कौने शायद नंद अच्छी रहे। तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। जैसे मैं गुठला बहिनी, वो तो नंद अच्छी नहीं हवई, लेकिन वही जग पर चंपा चमेली बहिनी का देख लियो। संध्या बहिनी फिर से कमेंट करिन है, लिखिन है गुठला की नंद का नेचर बहुत बेकार है। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहिनी हाँ, सही बात है, नेचर तो बेकार है ये रहा वही का। बहुत बहुत बहिनी आपका दिल से धन्यवाद। संजू पांडे बहिनी लिखिन है, जीजी आप बहुत सुंदर लग रही हो। अरे बहिनी, आप सबके आशीर्वाद से बस ठीक है जैसन हन। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए बहिनी होरी, अगले वीडियो में जौन भैया बहिनी रह गए हुए सबका नाम अगले वीडियो में लीन जाई। बहुत लंबी वीडियो हो रही। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप सब फिर कमेंट करके बताओ कैसी वीडियो लगी है। बैठे रहा, ऐसे वैसे खसका ना करे, ठौना बहन बताई दिया। अरे अब्बा से करे नौहा भाई के मारी वही मैया वही का मार रगड़ रगड़ के।